बनावत है गजरे खेलुआ, और हमार छोटका पता नहीं तैयार भइन कि ना तैयार भइन है। हाँ, वो बनाए देते ना, तो वहाँ बहने तो एक कहे कि सहूरा ही नहीं होते। साफ कइले। ए छोटका, देखा, पता ना कहाँ है, बस सुनता ना है। ए छोटका, छोटका हो, बुलावत है, देखा कहाँ है। हाँ दीदी, बुलाऊ का? हाँ, कहाँ हो? अबे तैयार नहीं हो का? बस ये बार कंघी करत है। अच्छा, कहा रे, गजरे खेलुआ बना ले तू? हाँ, नहीं दीदी, हम ना बनाए पाई। तो हम बनावत हई, सीखी ले तू। ना इतना, अब की बार भाई अम्मा के बनवावे लगे तो उसी दीदी ए दीदी, हाँ। हम कहत हई ना, हमका ई नाय बनावे, हमार मम्मी कबो हमसे बनवाई नाय। मम्मी नाय बनवाई ना, तिहा के मम्मी नाम जिन बदनाम करा। तब ना आवत ना दीदी, कैसे बनाई? ये ना बतावत है, रे कद्दूकस करे वाला गाजर बा, उसे कद्दूकस कर लू गाजर, फिर हल्का से घी ना दू, देसी 1 चम्मच घी ना दू। ए दीदी, तू हऊ ना, तू बनावा करा ना रोज रोज, तब हम खाई लेवा करब, कोनो दिक्कत नहीं बा। हाँ, कोनो दिक्कत तो बा ना, बहरवा कमोता रही, पर नानी करे भी नहीं है। बाहरे काम माई है ना, सास जात है, तू अंदर कर लेवा हाँ, करा। वो बुढ़ाई दिन बाहरे काम करी, वो काम करे लगी, उनका सास दुखाई लागत है। बुढ़ाई दिन बूढ़े काम करी, हम सब ये बैठ के पलंग तोड़ब, हाँ? बूढ़े करे हाथे खाए के में से जिए के बाटे। ए दीदी, हमका ना आवत, हम ना। हाँ, तो ना आवत तो सीखी ला ना, कहाँ भागत है? का का सिखाए रही माई, जौन ना सिखाए तौन तो कह दे तू। इहे हवे ने देखा, काहे से कहत हन तू बनाए के दे देवा कर, हम खाए लेवा कर, बूढ़ा था बाहरे काम करी ही ना, बूढ़ा से बाहरे काम करवाही, हमें खाना बना खिया दे, पलंग तोड़ी, ये पलंग तोड़े भी ना आए हन हो। चला बहनी, का करी? देवरे, जब हमार देवरऊ जैसन सोची, आवे तो उनसे बताऊ ना, कहत हन कि घरे काम तू कर, बाहरे काम माई के दी। दूधवा दे, डाल दे दूधवा, दूधवा थोड़े का, लेकिन डाल देते। खोआ जमाए हो तो सही रहा खूब। वो तो ढाक दे के। ढाक देते जाए, प्लेट लिए, प्लेट में सब लगाए के दे दे। आई, आई। कहतिन गाजर के हलवा बनावा, गाजर के हलवा कबो बनावा, आखी देखा ना आई। गाजर के हलवा हमसे बनवाई। ऐसे भल त शादी बियाह ना करे तबही ठीक रहत है। कम से कम नैहरे में रहा, माई बने खियावे, भौजी बने खियावे, आराम से रोटी तोड़ी, कोनो दिक्कत नहीं रहा। यहाँ आए त सास बोलत है इनकी, कबो काल बर्तन माज लेवा करा। वो कहते हैं कि गाजर के हलवा बनावे सीखा, कद्दू से घस दा। ई सब हमें का मालूम बा, हम ई सब थोड़न करबे। आज अपने पति देव के लगे फोन करब, कह देब कि अब हमार ये चले ना, तू अपने संगे हमका लेके चला और वहीं रहा जाए दोनों जने। ना हमरे खाना बनावे आए तो हम लोग होटल से मंगाई के खाई लेबे। कौन से पैसा के कमी बा? इनके कमाई में ना अटे तो हम अपने पापा से मांग लेब ना, हमार पापा खुद इतना रुपया कमाते हैं। और ये सब हमें का समझे आई कि जवन अढ़ाई देई तवन हम कई लेई, हम नौकर चाकर थोड़ो ना हई, ये सब काम हमसे थोड़ो ना होए। जेके करे को करे, हमसे का मतलब बा? हे अम्मा, का? तू कहा तू चला काम कर ले ओकरा बाहरे के। कैसे काम कर ले? एक जनी है घरे में, हमके आवा खाना साना नाश्ता बनाई दे, गजरे खिलू बनवत रहे, हमके आवा तू बनवाए ले। तो कहत हन कि हमरे ना आवते, हमार महतारी हमका ना सिखाए बाटे। तू जब बनाई दे हमके, हम बनाऊ खाना तो गोरू बछरू कमो के कर, कहत हन बूढ़ा करे। अच्छा, उनका इतना मन बढ़ गया बा, मतलब को सब दिन हम घर हम बैठी रही हैं, कहना है रुक जा, अब तू बनवाई है। कहे तो अम्मा तान तोरत है, नाई गइन, गइन वो अपने घरे, हम वहीं है किचने में है, वो अपन तान तोड़ के गइन। अब बच्चे से बतावे पड़े हमें। समझू, एकदम पता हो गया तो वही अपन समझा, देखा का कहत हैं, तो से का नाई कहती। चला बच्चा थे पूछब ना। हाँ। अब ई थोड़न बताइए, अब इतना जाए कई साल होइ गए, अब उनके गजरे खेलुआ न बनवाए के सहूर रहे, आउ केथो खेलुआ न बनाई है, तो बनाए के कुल बनाए। बूढ़ पुरानिया हो, तू गोरू गारू पे चढ़वा, भैंस धक्का मार दे, सीढ़ी से मार दे, अरे, लग देखा तो जाए। लग गया तब ये। वही ना तोहरे लग जाए, तोहर सेवा टहल के करे, लेकिन वो सुनते ही ना है, का करी, अब बतावा हम बाहरे करी, घरे में करी। चलो, अब जाते तू हैं। वहाँ कहीं जाए शिकायत कर नहीं, सकती भाई, तू जिन जाऊ, हाँ, जाके पूछे। अब शिकायत कर तू, हम ही हरे। खराब करके रख देते सुबह सुबह। एक गाजर निपोरवा, अबकी हमार बार भी झराइ गा होते ही अच्छे से। एक तो ये घरे में ढंग के शीशा नाई ना कि एक देवाल में शीशा लगवाई देई, अच्छे से हम कम से कम आपन मेकअप कर सकी। हाथ में शीशा लेई, तब लाली लगाई, तब मसाज करी, तब हम सजी बजी। हम का बताइए, घरे में शादी होके बहुत गलत होइ गवा। अब हम जाब मुंबई अपने दुल्हा के लगे, वहीं रहब अच्छे से, वहीं शौक श्रृंगार करब, अपने मन के पापा से पैसा मांग के ना एक आध प्लॉट बना बना ले लेबै, आपन दोनों जने रहब अच्छे से। ए दुल्हन, दुल्हन। हाँ अम्मा। तो अबहीं तो तोहार बार झरात बाटे। कुछ काम रहा का? काम तो इहे रहा है। अब मम्मी, हमार बार झाड़ दे रच के। तो बुद्धि बाई को पैसा के हम तोहार बार झाड़ब है। का हुआ? तो ये बड़की कहे थे, हलुआ बनवा, काहे नाहीं बनाऊ है? हमरे नाहीं आवत। अरे तू सिखावत रही न, ओमन आवे वाली कहाँ सवाल बा? अरे रच के इतना सा घी तेल नाहीं क्यों भूज दे हो तू? हम का करबै सीख के? के बनाए? माँ बेटवा कुल खात है बहुत है। होटल से आए ना। मारे तो तोहार ना चमौकिल जाए है। ऐसन तैसन जिन हमरे बेटवा के समझे रहो। ओका कुल घरे के खाना पसंद हो तो बाहरी क नाहीं। अब काल तोहार हलुआ बनवाए के पड़े। अब बता दे कैसे बने। दुल्हन, हमार बात सुना। हाँ। आज तो बनाई नहीं बड़को। हाँ। काल तोहार बनवाए के पड़े है। अब काल तू बनाबू, अब बताए थी कैसे बनवाए के बा। वो मत घिउ नाई के, जीरा नाई के भूज देहू, चीनी नाई दो, दूध नाई दो, और खाए मुनक्का नाई दो। ये इतना नाई के बनाई जात है। माँ बात सुनू नाई? हाँ? ए, हमरे घर ना, हमरे घरे पतोह नाई चलत, हमरे घरे सासू चलत, सासू के। जैसे उनके का वो चलत है ना, ऐसे तोहूँ के चले के पड़े। हम ना वैसे ना चल पाई। वैसे ना चलबो तो जा नैहरे। हम काहे नैहरे जाई? का तू जानत हमार बेटा तोहरा रख ले का? बिना कहे 12 लाख गिनाई लू हमरे बाप से। 12 लाख नहीं, 100 लाख दे, बाकी हमरे घरे हमार चलत है और पतोह के नाई चलत है। तोहार चलत है ना? हाँ। हम बड़े बाप के बिटिया है, हमरो ये घरे में चले। तोहार कुछ ना चले। खूब चले। अरे तो है, ऐसा धाई के हे, खबरदार से। मार ना जान से खेल। हमें रुपया जिन घमंड दिखाऊ है। हम रुपया जैसे तू हमार बार पकड़ लो ना, हमारे मम्मी पापा से बताए के माँ छोटा दे को पारी हे जुल्फिया हमरे के ना कामे जाए, हमरे के जनरवा कामे आए। हमार मम्मी से पाल के इतना बड़ा बड़ा हमार बार किए, जैसे हमें से वैसे हमरे पारे से रही। तोहार से तो हम अपने बेटवा के से पाले है ये। हम तोहरे बेटवा काउ कहे या? काउ कहे तोहरे बेटवा के? हमार हुकुम रहे ना, जब हम कहब तो हम ना करब तोहार हुकुम। तोहार करे के पड़े। ना करब। तो निकल के जा पहले। ना जाब। अब का करबो? हमार जितना हमार बाप दहेज दे हन, दइ दा, हम ले चली जाब। दहेज? दहेज तोहार बाप दे, उससे ज्यादा हमसे लगवाए लिए रहे। लगवाए लिए रहे। हाँ। और खबरदार से आज हमार झोटा पकड़ लू, छोड़ दे ना, अगर आज हमार जैसे पकड़ू ना, दोबारा पकड़ो तो हम तो आज झोटा पकड़ निचोड़ ले। ना, हाँ। हम धिरोवत ना तो चैलेंज करत है। तू हमें का चैलेंज करबो? माँ बड़की कबो चैलेंज ना कि तू चैलेंज करबू, हाँ? हम बड़की ना बन पाई कबो। तो छोटकियो ना बन पाबू तू कबो। तू हमें का चैलेंज देबू है? हाँ, दे। जहाँ हमार चलत, वहाँ चैलेंज ना दे। आज अम्मा से जिन लड़ा बहिनी। कुल तोहरे चाल ही है, गऊ वाला आग लगाई के आउआ, जो हमरे नाई बनवाई आवत रहा, नाई बनवाई आवत रहा। अरे तो नाई बनवाई, हम तो तोहर सिखावत है ना। अम्मा से लड़बू, समझ ला अपन दिन खराब करबू तू। सब इनका समझा दो। हाँ, अम्मा, हम समझा दे, तू जा अम्मा, छोड़, बहिना, समझा। समझा दो, और एकरे बाद में जान लो, आज से हमार जबान भी लड़ेगा। या कुछ कुछ हम जबान लड़ावत हैं हमसे, अब चलत चलत हमार बा, और इनका ना चले। ये सोचत हैं, कहा थे ना, 12 लाख हमार बाप दे दे, 12 लाख हम 12 रुपया नहीं कर देता। चला छोटका, ये छोटका, चला हो, चला, जैसे सिखाओ, हम वैसे जाते सिखाओ। चला, चला, तू घर सीख, बारह नहीं दीदी, हम ई कुल बनाउब ना सीखा, अरे, हम सिखाओ, पागल है। नहीं दीदी, नहीं। ये घर में शादी माना ना। शादी होइ के फंस गया। अपने मम्मी पापा से कह रहे, हमका कहीं शहर में शादी किया। चला, तोहार किस्मत जहाँ जहाँ तोहार भाभी रहे, उहाँ तो पहुँचबू ना। कतौ अंतर चल, दूसरे साथे भाग के जाबू तू करे शादी। हाँ? चला, उठे। चला, उठा, बैठे वहाँ, अम्मा गुस्सा जी ना। अम्मा तो अपन तेज है ना, मार देती हंसिया खुरपी चलाइ के। हाँ? तब का? बड़की दीदी के मार दे रहे हैं, आधा नुकुरवा से आधा कट निकल के रहा। ताका चल कुता सिवावा बाटे। अम्मा से पंगा जिन ले, ई मेरा तो माउन ले, तो हम तो जाके काम करब, जात है। चला छोटका, जा, जा, कंघी उंघी बाहर जात है हम तो। बड़की के मार दे रही नाकी में, ओकर नाक अलग होइ गा रहा। हमार झोटी पकड़ लिहिन। ये कहत हइन हमहू डेराइत है। एकर मतलब बुढ़िया खतरनाक बाटे। कौनो बात ना, जाए दा। शादी बियाह होइ गवा बा, जब तक रहे के हो यहीं रहबै, ओकरे बाद चली जाब अपने मनसेधू के लगे, तो बातें खतम। रही बात अपने अम्मी से बतियाई ले का फोन लगाई के, लेकिन नाही, मम्मी से बताई, मम्मी के तकलीफ होई, हमार बिटिया दुख में बा, हम बूढ़े से बतियाई ले, जाई माफी मांग ले, सामने से माफी मांग ले, आड़े से जैसे हमरे संगे करी वैसे हमहू करब। नहीं तो भाई यही गाँव भर डोल डोल कही कि अरे जवन हो हमका ऐसे कहे सा, माफी मांग ले। माफ कर दे। तब तो इतना लड़ू हमसे ही है। हम तो हरदम लड़के समझी सबके, बाकी इतनी हमसे लड़ लू है। अब आई ठंडा हो जाओ। हमरे नाहीं आवत रहा। नाहीं आवत, हम तो कहे बताऊ ना, बड़की माँ बताए, हम बताऊ ना। जा घरे में। जाई हूँ दुआरे हवा लेके। नाहीं, घरे में पंखा चले, जा घरे में। वो पंखवा धीरे धीरे चला। अब हमार बात के पालन करे को भाई, हमसे गलती मांगत हुआ, तो तोहई है, जैसे हम कहा वैसे करे के पड़े। तोहई है, हम तोहई है टंगाई लेके मारब न, बाकी तू शांति रहबो, तब ही तू सही रहबो। तू तो टंगारी लेके मारे के बात करत हो, भैया चुप रहो। टंगारी लेके मारे के बात करत हो, तो तू अपने बड़की पतोह के मार दे रहो, खुरपी से नाके कट चढ़ा दे। ये हमार कहन न करे तो ओकरे संगे भेजा जावा। तो काहे कहा तो हम टंगारी लेके मारब ना? हाँ, तो मारब ना, ना। जब जवन काम किए हो तो ओका भुलाए कैसे जात हो? भुलाई थे, वो ऐसे करत है हमें संगे। जब तुम ऐसा करो तो तुम मार खाबो। चला जाए तो गलती होई के, अब जब तक हम रहम ना, तो खूब अच्छे से रहा, खूब अच्छे से काम करा, ओकरे बाद जब मनसेधू के लगे चली जा कर दे। हाँ, तो चली जाओ ना, हमार नवा का करना चाहता हो। जा। यही नाखून हमार देखे कितना बड़ा बड़ा बा। हमें ई कुल जिन देखा, हम ई कुल फैशन नहीं करते। हम देखा, हमें नाखून नहीं। माफ कर दू। हाँ, माफ कर दू। हम देखा, जवन हमरे ना बनवे आए, जवन कच्चा पक्का रे, कुल खा ले। हम कुल खा ले भाई, बाकी लड़ाई हमसे जिन करो। अब ना करब। हाँ, तो जा ना। गलती होई गई। चला, गलती होई गई, तब जिन गलती कर। अब तब अब जा। हम जात है, ये है, जाते, जाते मैं बड़की पठो, मैं हेलुआ चुराता है। हाँ, जा। देखावटी माफी मांग रहे, तेकर मतलब जिन समझा तोहरे नीचे हम आई गए। नी एडवांस दबाई के सबके रखा, घबरा काहे हो? तू हो ता चाहे बड़की पतोह होई, तोहार बेटवा तो जवन हम कहब तवन करी। अब आजकल के बहुरिया हैं, पहले वाली ना हैं, वहाँ से भी कर रहे हैं।